सूर्यमन के नानी, तू एक बात ही हमार सुनती नाई, जब देखो तब कर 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 लड़ती रहत ही। केतना दाईं तुसे समझाएन कि ना दाल या चाउर जौन तू उठाए उठाए बहावत ही बाटिउ। हाँ, केतना खेती में केतना महंग बा, केतना महंगाई बा। अपने हद मा रहिउ बूढ़ा, ना एका जान लिउ चश्मा फोर फाड़ दिए, अबहीं छो महीना नाई भा तोहार आँख खोलवा, एका जान लिउ। हमार दिमाग बहुत खराब ना किउ, हमरे बापे के नाव लेके तो कहिउ ना। जब दहेजवा लिए के रहा तो बहुत नेपाय नेपाय बोलिउ है, कहिउ हमार बेटउआ इंजीनियर हुए, इंजीनियर हुए। ये देखत है, ये खेत गोड़त है, न बोले के सहूर, न चले के सहूर। अरे दादा, ई केसस बुढ़िया से लड़ती बा ददई एतना। अब लागत बा हमार बीच बचाव लिए जाए के बा। भाई पटीदारी मामला बा, तनिका डेरियो लागत है, ये कहिए कि हमार आई घर के भेद लेवे। काहे बैठ गयो? उठो ना। बहुत तोरे लड़ाई के बहुत, जब देखो तब, जब देखो तब रिस देखावत रहत ही। जब देखो मेरे बापे भाई के नाम इनके कुल्ला पर आवा। जब देखो कहत कहत लड़ो। आज देखो अगर एक डंडा हमें लगायु ना तो ना 10 डंडा आज मारे तो कहो का तुम। वो देखो रोज रोज के इनका मन बढ़ गया। जब देखो जब देखो लड़ी लड़ी एकदम दिमाग हमार खराब की। ई ना सोचियो कि घर छोड़ के जा, अब कि तुम्हें घर छोड़ाई हम। अरे बाप रे, ई बुढ़िया तो हमार फिर हमें मारे लाग दादा। हम कहे रहन, हम तो सोचे रहन अब की हथकड़ा अपुआए नाई, अब की हमें नाई मारी। देखो दादा, हमें फिर नोचे लाग, फिर मारे लाग ददई। देखो ये बुढ़िया हमें मार मार के खून कच्चा हमार अर्थ है, मैं कह दिया था 10 दिन नाई बीतत। अरे राम, हम का करी? नहीं, रुकी जा, तोरे बहुत रिसी भय बा, तो बहुत रिसी भय। मैं बला अपन बाप भाई बला, बला तोका भगाई देत है, हम तोका राखब नाई। ते बहुत यत्ते किहे बाटे, तोका हम राखब नाई। होत देखा, जब देखो घर फुकनी निकली बा। कमाए कमाए हमार बेटवा बेचारा मेहनत से लेके आवे, आ ये नहीं देखा, तनी मन बढ़िया आए बाटी, होत देखा। चुप, चुप। तोर झोंटा नोचिन डारो हम। अरे दादा, लागत बा अँखियों फूट के, मारिस एक घूसा ई बुढ़िया, मारिस एक घूसा दादा। अरे बाप रे, हम का करी गजब ई बुढ़िया। मने कमन मेरे तोहरे सास पतोह है, रोज रन ठाने रहती, गाँव गड़ी पूरा बदनाम बा। सास पतोह तनिको भर तोहे लोगन के दिमाग बा न बा बूढ़ा के, आ न तू अबहीं आए बाटे, तुहे न तनिको अकिल बुद्धि बा कि दुनिया समाज भाई पटीदार का कही। बहुत देर से हम देखत रहन तोहे लोग के नौटंकी, लेकिन हिम्मत नाई करत रहा कि आई। का करी? हम कहनी ये सोचे कि हाँ तमाशा देखत ही, लेकिन देखत है मार कतल कुली होइ जाए तो खून खच्चा दादा आज। छोड़, छोड़, छोड़ दे, छोड़ दे, अच्छा, छोड़ दे, जा। अम्मा, ई कौन तमाशा बनाए बाटी, भडा बुढ़ाई के बाटी, इतना तोहार अकिल नाई बा। सास पतोह कहूँ झगड़ा करत ही। यहाँ रहो, यहाँ रहो। अरे दादा, मारी हमारे अँखिया फूट गई, टुड़ंची हमें मारिस, फिर अब की मारिस। अब की हम सोचे रहन, अगर अब मैं हाथ उठाए दिए तो अब की घर छोड़ देब, अब हम घरे या ना रहब, अब हम ये घरे ना रहब, हम जात ही अपने नैहरे, इनके नाव करी थे FIR। ई बूढ़ा के बहुत एत्ती होई गए। अम्मा, ई बताओ, कवन तमाशा करत हिउ भला? बूढ़ पुरनिया भयो, तनिको भर तोहरे अकिल नाई बा, जरा जा। हाँ? जब देखो तो पतोह के ऊपर हाथ उठावत हिउ, पतोह के ऊपर हाथ उठावत हिउ। दहेज प्रथा के केस चढ़ जाई ना, तो घरो बेचे छुट्टी नाई पइबो, एका जाने रहो। बच्चा, एक बात ही हमार सुनत नाई, तू हमें बेजाही कहत हो, चलो तुम्हें दिखाई देई। सबेरे बनाए रही दाल चावल रोटी सब्जी, हाँ? जब खतम नाई भय, संझा को छौंक छौंक दिए होती, फिर संझा का फिर उसिन डाइस, हाँ? अब बताओ, चाउर इतना महंग बा, हम सोची तो चलो नीक चीज खाओ, थोर खाओ, लेकिन एकर ई का जानी कौन आदत हुए। अब बताओ, दाल कितना महंग बा, अब एक एक कुकर दाल के कोनो अंदाज नाई बा। यही सब बनाए बनाए बहावत ही। गोभी अभी कितना महंग बा, हाँ? जब थोड़े मनई खाए वाला है, तीन परिवार के कितना खर्चा बा, तो वही हिसाब से खर्च करो। एक दिन हुए, एक दिन आए दिन का कहानी बनाए दिया बा। सर्फ साबुन बहिनी तू देखू, हमरे घर मा घोरा बहावा रही जैसे लागत है, फिर इमावत बा। ठीक बा अम्मा, तनिका प्रेम से समझाई दियो। आजकल का नवा लड़के लोहरिन के दाम आई समझ बा। अब भय बवाल ना, पुलिस आवे, दरोगा आवे, जाओ थाने पर। अब सही कहत बा, FIR कहूँ कई देई ना, हर दाई समझाए बुझाए, हर 8 दिन में तोरे घरे यह करके छुअत है। एक तो तहार बेटवा एक तो झूठ मूठ बोल के अच्छे घर के बिटिया ले आई। जब पता रहा तहार बेटवा कुछ लायक नहीं रहा, कुछ नहीं करता, तो काहे झूठ मूठ बोल दी हो? एक ठो डिग्री दिखाई के। ये बहिनी, ई बताओ, हमरे कितना खेत बारी गउवन केहू के बा? ठीक बा, हमार लइकवे नाई थोड़ा ठीक बा, और बाकी कौन चीज के कमी बा हमरे? बताई दो, एन्ने खाए पहिरे कौन चीज के कमी बा? हाँ? काव दहेज ले लिहे, काव घर दुआर लिख लिहे इनका बाप। तो इनके बाप के नाव लियो तो आगी बबूला हुई जाती। अम्मा हो, केहू के बापे के नाव लियो, भाई के नाव लेके गरियइबू तो तेका बुरा नाहीं लगी, कुछ तो सोच लियो। अच्छा जाओ, तनिका वो उनके घरे चली जाओ तू खिलावन किए। हम चलत बाटी, देखी त दादा कुछ समझाए बुझाए के अगर बात बना तो ठीक बा, नाहीं बने तो चली ये नइहरे तो होई जाए बवंडर। ओकरे भाई बाप सब तकते हैं नहीं कि मौका ही रहता है। आ तू जने पहुँचाए दिए, जेल का हवा खवाए दिए। आ तू बुढ़ापा बेरा जाओ खाओ हवा। अरे बच्चा रिसिया, हम तो हम तक समझे तो नाहीं, हम का करी, हमहू के गुस्सा लाग जात। जनबे करत हू पुरान मनई हुई, हमार दिमाग ओतना नाहीं चलत अबहीं। और जब देखो तभी टेढ़े उल्टा पलटा कमवा करत है, तो हमरे रिसिया लाग जात है, का करी बहिनी? तनिका समझाओ बुझाओ, कैसे रखो दादा हमारी इज्जतिया पानी, नाहीं तो हम गाँव समाज में मुँह देखावे लायक नाहीं रहा। जो कोई उल्टा पलटा काम कर ली तो का हुई भला? अपन कपड़ा धइ लिहन, कोनो रिक्शा वाला आवा, हम चली जाइब अपने नैहरे, नाहीं कोई ना ले लेम। हम इनके घर, इनके लड़का का तो इतना सही, इनका तो इतना सही, हमरे बस का बात नाहीं बा। अब हम अपने मतारी बाप का इज्जत ना बचाए पाइब, हमरे बस का बात नाहीं बा, हम नाहीं रह पाइब अब। सुना ए बहिनी छोटका, तू काहे इतना बड़ा कदम उठावत ही? हमार बात सुना, सही गही के कैसो रहो। ए बहिनी, और तो कौनो चीजे के दुखा नाई बा, इहे दुखा बा कि इनके लोग तनिका नालायक बाटिन। का करबू बहिनी, तोरे तकदीरिये में इहे रहा। अब मनई हो, कौनो कुकुर बिलार तो हुए नहीं, 10 घरे तू दौड़ दौड़ जाबू। हैं? हमार बात मानो बहिनी, अपने घरे रहो। नाही जीजी, अब हम नाही सह पाइब। साथ साथ हम थक गए, दुइ दुइ दाईं घर छोड़ छोड़ भाग भएन। अब हमरे बस का नाई बात बा, इनके लोग का अन्याय अब हम नाही सह पाइब। इनके बेटवा तो पागल धागल बा। डिग्री देखाइन झूठ पूरा काल इनके कन, कोई न हमार बेटवा इंजीनियर बा। अरे वो इंजीनियर काम के लायक नाई बा। काव देख कर रही हूँ, हाँ? जब देखो तो बूढ़ा हमार बाप का नाम, हमारे बाप का नाम, भाई का नाम, महतारी के का नाई के गिनती। कितना हम साथ देते, हमरो सही क्षमता खत्म हो गई। बाप हमारे इतना दान दे के बियाह की, एक लड़का बा, खेती बाड़ी बा, घर दुआर बा, काम भरे सब कुछ बा, हमार बिटिया सुखी रही, लेकिन का सुख पावत है? अब की हम जीजी हो, बहुत मन में हमरे दुख होई बा, बिना एफआईआर कइ दिए, ने दहेज पर धक्का केस लगवाई दिए। अब का हम कली नाई बा, अब हम समझाओ ना जीजी, बहुत तोह लोग के इज्जत किहन, बहुत सबके कुल किहन। देखो बहिनी छोटका, एक दाईं और हमार बात मान लियो, हमार बात मान लियो। अगर ये लोग नाई सुधरती तो हम तोहें करती खुद पुलिस बनवाई। हमार बात मान लियो, बड़ी सब बहिन समझो, जेठान समझो, भाई पड़ोसी समझो, केहू समझ लो बहिनी। देखो बहिनी, केहू घर बिगड़ जात है, दुनिया हंसत है, दुनिया तमाशा देखत है। मिलजुल के रहो। देखो बहिनी, तुहू नैहरे बा, भाई भौजाई हैं, ये बिहान के तमाशा देखें। देखो कुछ अच्छा बुरा होई तो ओका तुहू के सहे के परी। ससुरे में बियाह गौन होई जाए के बाद ना, ससुरे में जौन हक रहत है, उ नैहरे में नाई रहत। तो तू कैसे ई चीज समझत बाटी कि तोहार नैहरवा तोहरे लिए करी, केहू नाई करी? जब तक माई बाप जियत हिन, तब तक करत हिन। भाई भौजाई कबो आपन नाई होतिन। हमार बात मानो तू, सही गही के बहिनी, बाल बच्चा होई जइहें, वही मोह माया, घर परिवार तोहार बढ़ी जाई, सब कुछ अच्छा होई जाई बहिनी। जीजी देखियो ना, ये 3 महीना के हमरे रहा, काम कराए, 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 हमार का बताई, हम कुछ हमें बतिया याद ना दिलाओ जीजी। अब तक हमार लड़का हमरे अंगना में खेलत होत, लेकिन ये लोगन महतारी बेटवा मिलके हमें सुकून से कबो जिए नाई देत हैं। बहिनी रोवा ना बहिनी, हाथ जोड़त हई बहिनी, ना रो, ना रो बहिनी, तू जितना रोवत हो, हमरे अँखिया से आंसू नाई समझ लो खून गिरत बा, इतना हमरे हृदय में दुख होत बा। देखा बहिनी, बात मानो हमार, आखिर हमहू बहुत दुख सहे बाटी। हम आपन कहानी अगर तुहें सुनाइब ना, तो तू सुन नाई पइबू बहिनी। बूढ़ा हमार जस रही, जस रही, आज वह घरा हम चानी बनाए लिहे बाटी। देख लियो, सही गही रही के। हाँ, आज वह घरा बूढ़ा मर गई, हम स्वतंत्र होइ गए, अपन अपने हिसाब से हर चीज किहन। आज देखो, दुई ठो कोठरी, लैट्रिन, बाथरूम, हर चीज कम नाई बा। कुल सुख सुविधा कइ लिहन, आराम से रहत बाटी। बच्ची, तोहरो दिना लौटे, हमार बतिया मानो। बहुत दुख हम सहे बाटी, हम यही नाते आपन अनुभव तुहें बतावत बाटी। हे बहिनी, जाबू बहिनी, केस दरोगा करबू, कुछ दिन केस चली, लड़ाई झगड़ा होई, बाद मा ये होई, या तो तलाक तुलाक होई, या तो फिर ई होई कि इतना रुपया खर्चा दिए महीना का। तो जनबे करतू, बूढ़ा पेंशन पावत बाटी, इनके रुपया कमी नाई बा बहिनी। फिर तू कहाँ कौने डारी लगबू, बताई दियो, कौने डारी तू लगबू? दुनिया समाज थू थू करे, तोहरे में कमियाँ ना होते हुए तू बेकार में गिनी जाबू। कुछ दिन सब साथ दे, ओकरे बदिया तो सब तुही बेजाही कही। तू इतना काहे रोवत बाटी? हम देखा था ये अम्मा बाहर रोवत ही, तू यहाँ रोवत ही, बात ही का बा, का बा भला? हम चल्या गएन खेते, का तोहरे लोग मारी यहाँ लड़ाई झगड़ा कुल कर डालो, का होई गे? भौजी, का भा है? का हुअत बाई? नास कुआटू, तू तो बोले ना, तोरे बोले तो हमार खूने खौलत है। बड़ा तू नीक देखावत है, बड़ा तू नीक है, तू नीक होते तो तोहार माई कथी हमार ना करती। जो तू हमरे मान सम्मान के लिए नहीं बोल सकते, गूंग है हो तू। अरे बाप, हम काव कियन, हम तो कुछ कहबो नाई कियन। दोनों जनी लड़ो झगड़ो चाहे जौन करो, हम कुछ कहू नाई जाइत। ए भैया, एमा तोहरो गलती बा। तुहा दोनों जनी के समझाए बुझाए के नाई रखे के चाही। यह दूसरे घर के लड़का आए बा, तो तोहरे ही दू जने तो जिम्मेदारी बनत है। तोहरे दू जने तनिको भर समझत हो? खाली काम, काम, दिन भर काम करवाइबो, ओकरे बाद लड़त झगड़त जात, तनिको भर नुकसान होइ गए तो दाल चावल ज्यादा बनाए दिए, वही करती बूढ़ा इतना नरक ठानी। चलो ठीक है, मनइये वो बनाए दी, बनाए दी, समझाए दियो, प्यार से कह दिए जाओ। अब एक करती झगड़ा इतना करे के चाही? तहार मेहरारू हुआ, तहार जिम्मेदारी नाही बनत? ओकर माई दादा तो तोहरे साथे लाइक बियाह दीन कि हमार बिटिया सुखी रही, लड़कवा पढ़े लिखे बा, अच्छा से कमात बा। आ तो चलो कमाई धमाई, चलो ओकर नाही कोनो एतराज बा, लेकिन कम से कम सुकून से रहे तो दियो। हर 8 दिन नाही हो तोरे घरे भैया करकच ना हो, परिवार कम झगड़ा ढेर बा। देखो भौजी, हम केकर वाली करी, केकर ना करी, हम तो बीच में बहुत पिसत बाटी। अम्मा तो अपनी तरफ से जिद्दी मनावत ही, ये तो अपनी तरफ से जिद्दी मनावत ही। हम तो खुदे कहूँ नाई बाटी, हमार ना वो नहीं रवा गिनती करें, ना नहीं करें। हम तो एकदम बेवकूफ पगले में घोषित कर दिया है, जबकि हम पागल बेवकूफ है ही नहीं। भौजी, पूछ ले दोनों जने कौन हमारी इज्जत करत ही। न ये हमारे पति के सम्मान दे, ना हमारे बेटवा के सम्मान दे। यही नाते हम बेजाही हैं। और हमरे अंदर कोनो कमी बा है ना, ये दोनों जनी मिलके हमार कमी घोषित करती हैं। हमार नौकरी नाई लाग, वही का हमें सजा मिलत बा। तब मोदी जब सरकार वैकेंसी नाई निकालती बा, कहाँ सब नौकरी कैली? हाँ, या तो एक दो बीघा बेच के कहूँ जाइबर बिजनेस कैली। कौन पूंजी धरी, कौन लाई पूंजी बा घरा? महतारी पेंशन मिलत है, वही से घर चलत है। तो इनहू तो थोड़ा समझे के चाही कि जब हम नाई कुछ करता है, और हरदम इनहू का दहेज, घमंड बा, इनका बाप दहेज दिए बा। अरे भैया, जेकरे बिटिया बाटी ते के नाई दियत? हिस्सा बखरे के बदला उतना तो दहेज में तो दियत है, और काव दियत है? कौन हम ससुरारी में जात है निवास है लेवे? हाँ बहिनी, तोहू की बतिया समझे के चाही। ई बतिया तो तोहू लागत है बहिनी कि दहेज लेके आओ, दहेज लेके आओ, तो बतिया सही कहत हन भैया। दहेजवा का, वह तो हर हिस्सा नहीं हुए। दुनिया के बाप बिटिया यह दिए थिन, को तू अलग से ला है। एका करती अगर सास मर्द से लड़ो तो गलत हुए। जीजी, का करी हम, जब बूढ़ा कोनो बतिया हमार नहीं सुनती तो सोची तो कुछ बतिया शांत हो जाए, चुप हो जाए, यही नाते कही तो। अच्छा ठीक है, अब जाओ बनावा खात जा और शांति से रहो। हमार बात मानो भाई, लड़ाई झगड़ा धीरे धीरे बंद करो, तनिका प्यार से रहे के कोशिश करो और तुहू दुई बात सहो बहिनी। अब भैया देखो, तुहू कोशिश करो भाई, एनहू को ओनहू का कैसो भी समझाए बुझाए के घर दुआर अपन बांध के रखो। भाई पटीदार दुनिया के तमाशा न देखाओ, नैहर सासुर एनहू न करें।